ओ, दूध ले लो। ए चाचा। का हो? तोहार दूध दूध लेब ना, मम्मी बिगड़िन है। तू यार दूध देता, पानी देता है? 5000 रुपया चूनी भूसी बोरी होइ गया बा, कहाँ से देब लियाइ को कहाँ? आय? हम बन जाब रुपया, ला, अब चाहे भवानी खखरे में जा। अरे भले लिया है भाई, दे दे। हाँ, ला, ला। ए भैया, हाँ? कहत रहे राजू, आ रिश्तेदार अवइया हैं, 2 लीटर दूध और दे देता, नहीं बड़ा दिक्कत होई। राजू, पहले बतउबे न करबा, अब कहाँ हम व्यवस्था करी? रिश्तेदार बताए क्या आवत रहे ठंडी में राजू? ऐसन कर, जा धरे आवा दूधवा, बड़वा बर्तन ले आवा। कहाँ का चचवा? हला ला दूधवा ला। अरे राजू, तोहरे काम कहाँ से इतना दूध आएगी भाई के? तो बहुत कम रहा। अरे व्यवस्था किया है। कहाँ से? वो तोहरे भाई नलिया से व्यवस्था किया है। घर वाला भैया। नले में पानी मिला के दूध देता है, हम तोहर दूध लेबे न करब।